का हो ए बूढ़ा, बूढ़ा, ई लेव तोहरे लिए हम गरमा गरम चहिया लइके आए हई। चलो उठो, जल्दी से चुस्की मार के पी लेव। नाही, हम चहिया वहिया नाय पियब। अरे अदरक इलायची छोड़ के बनाए है चहिया। तू चाहे अदरक इलायची छोड़ के चहिया बनाओ, चाहे धनिया जीरा मिर्चा छोड़ के बनाओ, अबहिन हमार चहिया पिए के मना नाय बा। इतनी मेहनत से तोहरे लिए चहिया बना के लेके आए, तू चहिया नाय पीबू? चलो कौनो बतिया नाही है, खाना वाना लेके आई तोहरे लिए, खइबू? नाही, अबहिन हमार खाए के मना नाय बा। लाओ तब हम तोहार गोड़वे दबाए देई, तोहार गोड़वा बहुत पिरात होई ना। का बात है, आज काहे हमें देख के इतनी तू मयात है? अउर तो कहियो नाय देख के मयात रहिउ। नाही, हम तुहें देख के रोजे मयाइत है, तू पता नाय पौतिउ। तू सोई रहिउ, हम सोचे लागत बा तोहार तबियतिया ठीक नाय बा का, एही मारे सोचे लाओ तनी तोहार हम गोड़वे दबाए देई। तबियतिया हमार एकदम ठीक बा पतोहिया। का बात है पतोहिया, अउर तो कहियो हमार गोड़वा दबावे बावे के नाय कहत रहे, आज कैसे गोड़वा दबावे के कहे लागे? लेकिन कौनो बतिया ना है पतोहिया, ई ले गोड़वा दबाए दे, सबके मना रखे क होत है। जब आज इतनी तय शौकियान है हमार गोड़वा दबावे के, तो ले दबाए दे। ई बुढ़ंचो तो सहिए में गोड़वा दबावे के कहि दीन। का होइ गे पतोहिया, का सोचत है? ले हमार गोड़वा जल्दी से दबाए दे। दबावत हई अम्मा, दबावत हई। तनी तेलवा लइके आई, तेलवा लगा के बढ़िया तोहार गोड़वा ऐंठ ऐंठ के दबाइब। कहत हई अम्मा, एक ठो बात कही तुमसे। कहो, का कहत है? अम्मा, जौन हमार झुमकवा रहा ना, जौन तोहार बेटवा हमें 5 साल पहिले लइ दिए रहिन है, उ झुमकवा टूट गए बा। तो हमें हम का कह सकित है? कौनो हम तूड़े हई? नाही अम्मा, तू ओका नाय तूड़े हई, बस खाली तू ओका बनवाए देव। अच्छा, तब हम सोचे काहे तू इतना हमार चापलूसी करत है। बिना मांगे चहिया लाइके दे जात है, बिना कहे गोड़ दबावत है। यहाँ तो बतिया कुछ औरे रहा, आए रहू अपने मतलब से। झुमकवा बनवावे कहत है, कहाँ से बनवाइब? ओकर टेंशन तू काहे लेत हयू? बाय ना सोनरा, जाके दे आई, ओका बनाए देई। अरे पैसवा के कहत है, कहाँ बाय पैसवा? अम्मा, जौन तोहार पेंशनिया आवे वाली बा, वही के बनवाए दियो ना। अच्छा, हमार पेंशनिया कहिया आई, कहिया ना आई, तू अगवा हिसाब किताब लगाए के बैठ गए हऊ। जौन पेंशनिया हमार आई, ओकर तोहार झुमका बनवाए देई। और नाई तो का? भुलाए जाओ, कहियो सपनों में ना सोचियो कि अपने पेंशन के पैसवा से तोहार हम झुमका बनवाए देब। अरे बूढ़ा, का करबू पैसवा धइ के, तोहरे कौने कामे आई? केतना दिन होए गए हमार झुमकवा टूटे, तू जानत हयू? का करी ओका हम जान के, जाके अपने मनसेधू से कह दे, ऊ बनवाए देई। तोहार बेटवा अम्मा नाय बनवावत हईन, तब ना तुमसे आए कहत हई। ओऊ नाय बनवावत हईन, तुहू नाय बनवाइबू, झुमका झुलनी टूट जाई त के बनवाई? तू जाए के वही हमरे बेटवा से कहो, अगर ओका बनवावे के होई तो बनवाई। अपने पेंशनवा के पैसवा में से तो एको पैसा हम देवे वाली ना है। लाओ तोहार हम मुड़वा दबाए देत हई। नाही, तुहे हमार मुड़वो नाय दबावे के होई। गोड़वा मुड़वा दबाए के आए है हमें उल्लू बनावे। तू चाहे झुमकवा बनवायु चाहे ना बनवायु, लाओ तबो तोहार मुड़वा दबाए देत हई। नाही, तू जाओ यहाँ से, तुहे हमार मुड़वा उड़वा नाय दबावे के होई। तनी से मुड़ दबाए के आए है हमरे पेंशन के पैसवा फुसलावे। कनवा हमार छूछे बा, देखे में अच्छा लागत बा। अगल बगल सब काव कहत हईन, का होइ गए तोहरे कनवा में कहे? अब कैसे कही कि टूट गवा, ना हमरे बूढ़े बनवावत हईन, ना उनके बेटउए बनवावत हईन। काहे कि बनवावे के नाम सुन के सबके पैसवा में आग लग गवा, तो कहाँ से केहू बनवावत जइहें? लेकिन इतना जान रखू बूढ़ा, कनवा हमार छूछे बा ना, बेइज्जती हमार नाय होई, बेइज्जती तोहरे लोग के होई। इहे सब केहू कहिए, लागत बा पतोहिया का ओढ़ाए पहिराए नाय पावत हईन। जब केहू कही तो ओका हम समझ लेब। का सबके सोनवे रहत है? नकली सकली डुप्लीकेट पहिर के काम नाय चलाए सकतीन। 20 ठो रुपया देत है, जाए के बजरिया से पितरी के झुमका लेके चली आओ। आपन 20 ठो रुपयवा अपने लगे रखियो, ले जाए के ओका चार ठो समोसा खा लियो, हमें नाही चाही। तब उहो नाही मिली, जा भाग यहाँ से। देखत है बहिनी, पुड़िया कैसे डब डब फुलावत है। खीर बन गवा, सब्जी बन गवा, पूरी छनते है, एकरे बाद बनाए देब हलुआ। जेतने बढ़िया बढ़िया बनाइब, बूढ़ा के खियाइब, तब ना बूढ़ा खुश रहिए। काहे कि उनके पेंशनवा जौन आवे वाली बा, एही मारे पूरी कचौड़ी बनाए के बूढ़ा खियाइब, उन्हें पटियाइब। अरे बाप रे बाप, खीर बनी बा, अउ आलू दमो बना बा। अम्मा, पुड़ियो छानत हई, अउ एकरे बाद हलुआ भी बनाइब। का बात है रे छोटकी दुल्हनिया, आज घर में दाल भात ना बनाए के पूरी कचौड़ी छनत बा? कहीं तोरे नैहरवा से केहू आवत वत तो नाय बा? नाही अम्मा, हमरे नैहरवा से केहू नाय आवत बा। तब का बड़की के नैहरवा से केव आवत बा? नाही अम्मा, ओनहू के नैहरवा से केव ना आवत हइन। आ उनके नैहरवा से केव अइबो करते तो का करे हम वही लोग के लिए बनावे जाइत? तब ई कुल केकरे लिए है, काहे बनत बा? अम्मा, ई कुल तोहरे लिए है, तोहरे लिए बनावत हई। अरे दाल भात तो रोजे खात हियो, कहियो बढ़ियो चिजिया खाए लिहा करो। काहे हम्मे ऐसन लागत बा कि दाल में कुछ काला बा? बताओ, दिनों दिन तू कैसन सुखाए के कांटा होइ जात है। बढ़िया बढ़िया खइबू नाहीं त मोटइबू कैसे? देखो अम्मा, तोहार खियाल हम नाहीं रखिब तो का तोहार बड़की पतोह रखिहैं? यही से देखो अम्मा, तोहरे लिए बढ़िया बढ़िया खाना बनावत हई। बस खाली तू एक ठू वॉशिंग मशीनिया लै दिहू, काहे कि तोहार जेतना मैल कुचैल कपड़वा रहत है, हाथे से रगड़ रगड़ धोइत है तो हथवा हमार पिराए लागत है। यही मारे कहत है एक ठू वॉशिंग मशीनिया लै दिहू। कहाँ से आई पैसवा वॉशिंग मशीनिया लेवे के? तोहार पेंशनवा के पैसवा आई ना, वही में से लै दिहू। तू रहा दो हमें पूरी कचौड़ी खियावे के, तबे तो हम सोचे घर में काहे पूरी कचौड़ी बनत बा। यहाँ तो नजर बा हमरे पेंशनवा के ऊपर। नाही चाही तोहार हमें पूरी कचौड़ी, रखे रहो आपन। अरे बूढ़ा, मुर्गा मछरी बनाए देई तब तो खइबू। तू ही खाई, हमें ना चाही। ले, बूढ़ा तो रिसियाए के चली गईन। एतना उनके लिए करबो करत हई, एक ठू वॉशिंग मशीन हमरे लिए नाय लै देत हईन। का करिहैं आपन पैसवा बचाए के, कौने कामे आई उनके? चला पहिले खनवा बनाए लेई, तब वही लागे देखत हई। कौनो कमवा अपने हाथे कैले उहे बढ़िया है, मेहरारू के भरोसे नाय रहे के चाही। कौनो कमवा 10 दाई कहिब करे के तो जाए कहीं एक दाई करी। ऐसे अच्छा है आपन कपड़वा अपने हाथे सी लेई, उहे बढ़िया है। का यहाँ तू बैठ के बरबरात है? हाँ? का बरबरात है? कहिया से कहत हई हमार कपड़वा तनी फाट गए बा, सी देव। जब नाय सीउ तो बैठ के अपने हाथे सियत हई। घरा में तो एतना कमवा हम करबे करी थे, तनी से तू आपन कपड़वो सिए लायक ना है। अब इहे कुल तो करे के हमें रही गए। गए रहे तोहरे माई के गोड़ दबावे, अब उहो कुल कमवा गिनैबू कि तोहरे माई के गोड़ दबाए है, मूड़ दबाए है। पतोह के जौन फर्ज है उ कमवा करबू नाही? मनसेधुओ के कौनो फर्ज बनत है कि नाही? कहिया से एक ठू काम करे कहत हई, ना तुही सुनत है ना तोहर महतरिये सुनत हईन। कौन कमवा ऐसन है कि जौन तोहर केहू नाय सुनत बा? काहे, कहिया से तो कहत हई कि हमार झुमकवा टूट गवा, तनी बनवाए देव। दहिजरू के नाती ना तुही सुनत है ना तोहर महतरिये सुनत हईन। तू माई से कहे गए रहू का? गए तो रहे कहे, डांट के भगाए दीन। कहे अम्मा हमार झुमकवा टूट गवा, तनी बनवाए देव। बतिया सुनिन नाय हमार। अरे आगे पीछे कहियो झुमकवा बनवाए देई, यही तंत पे कहाँ पाई माई पैसा कि तोहर झुमकवा बनवाए देई? काहे, तोहरे माई के पेंशनवा तो आवे वाला बा, ओहमन से नाय बनवाए सकतीन? कुल मिलाए के तोहार नजरिया हमरे माई के पेंशनवे पे बा। तब एक काम करो, तू ही बनवाए देव। कह दिहे है आगे पीछे कहियो बनवाए देब, यही तंत पे कहाँ से बनवाए देई? दहिजरू के नाती ना तू ही बनवैबो ना अपने माइये के बनवावे देबो। केतना दिन होइ गए हमार झुमकवा टूटे, आज बनवाए देब, बिहान बनवाए देब, परसों बनवाए देब, खाली बहानवे तो चाही, बनवावे के नमवा ना लेत हो। तोहार माई पेंशनवा तो पइहें, का करिहें ओतना पैसवा रख के? ओमन से 10-20 हजार हमरे झुमकवा के लिए खर्चा नाय कर सकतीन? अरे माई के पेंशनवा के पैसवा आगे पीछे हमही लोग के तो मिली। एतनहू लालच ठीक ना है, पड़ा रहा दे माई के लगा। उ तो देखते है आगे पीछे केतना पैसवा हमरे लोग के मिली। जे एक ठो झुमका ना बनवाए सके, उ पैसा के हम लोग आशा करत हई। चल के तू ही कहब अपने माई से, के जाने तोहार बतिया मान ले। हमार बतिया तो सुनते ना है, तोहार बतिया भले सुन लेइहैं। लागत बा माई से तू डांट खियाए के छोड़बू। तुहें कुछ नाय बोलिहें, बल्कि हमही के डांट के भगाए देथिन। आओ चलो, चल के कह देव अपने माई से, हमार झुमकवा बनवाए दें। का बताई बहिनी, सब के सब मतलबी हइन। खाली जान पावे कि सास के लगे पैसा बा, बस आए के सब केहू छोप लइहें, गुड़ चिउटा की नाहीं। अब तनी है हमरे छोटकिए पतोहिया के देख लेव, बस जान पाइस कि हमार पेंशनवा आवे वाली बा, तुरंते पूड़ी कचौड़ी कुल छनाए लाग। और बड़की, ई तो और एक नंबर के फुसलौनी बा, आए के सीधे हमार गोड़वे दबावे लाग, चापलूसी करत रही हमार, ताकि आपन पेंशनवा के पैसा ओका उठा के दे देई हम। बस खाली सब केहू पैसवे तो चीन्हत हइन, केहू के झुमका बनवाए देई तो केहू के वॉशिंग मशीनिये चाही। तू फिर आए गयू, अब की हमरे बेटउआ के लइके चली आयू। अरे नाही, तोहार बेटवा तुहसे कुछ कहे चाहत हइन। काहे हम्मे ऐसन लागत बा कि जौन उ कहे आए बा उ हम जानित है। माई, हमार मेहररुआ तोसे कुछ कहे आए रही है। अरे गोड़ दबा के आए रही हम्मे फुसलावे, कहत रही झुमका बनवाए देउ, झुलनी बनवाए देउ। तबे तो सोचे कि आज बिना कहे कैसे आए के हमार गोड़वा दबावे लाग। यहाँ मतलब तो कुछ औरे रहा है। सुन लिहू माई काव कहत बा, एक दिन गोड़ मीज के माई से झुमका झुलनी बनवावे के कहत रहिउ। इहे पहिलवे से करत रहतिउ त अब्बे माई कुल पेंशनवा के पैसा तुहे उठाए के दे देते। अब्बे देते तो होई। रोज तोहरे माई के गोड़वा दबाइत है, तोहार माई झूठ बोलत हईन। झूठ तो बोलते हई हम, जब तुहे कुछ चाही तबे आए के हमार हाथ गोड़ दबावत हिउ। लेकिन एतना जान रखो, एक्को पैसा केहू के देइब नहीं। देखियो, हम तो तुमसे अगवे कहे, माई बहुत जिद्दी है। अरे सास से कुछ पावे के लिए उतना मुँह गुन बनाए के रखे के होत है। आ तू है एक नंबर के मतलबी, जब तुहे कुछ चाही तबे आए के सास के सेवा करबू। दहिजरू के नाती उतना लेक्चर ना दे के अपने माई से कह दो हमार झुमकवा बनवाए दे। माई हमार बतिया जब सुनी तब तो। अरे तू कैसन महतारी है, अपने बेटउओ के बतिया तू नाई सुनबू? पतोह के बतिया सुनो या ना सुनो, कम से कम अपने बेटउआ के बतिया तो सुनबू। बेटउआ अपने मेहरी के होई के आए बा बतिया कहे, यही लिए ओहू के नाई सुनिब। माई एक दाई कैसे ओकर झुमकवा तय बनवाए दे, ओकरे बाद तोसे हम कहियो कहिबे नाई करिब। पतोहिया तो हम्मे आए के फुसलौते बा, तहू आए है हम्मे फुसलावे। अरे नाही माई, तोका हम फुसलावत ना है, हमरे लगे पैसा वैसा ना बा, तोर पेंशनवा तो आवे वाली बा, ओही में से एकर झुमकवा बनवाए दे। जीजी के लिए अगर झुमका बनवायु तो हमहू को वॉशिंग मशीन चाही। ले, अब तो मिले से रहा, एनहू के यही तंज पे वॉशिंग मशीन चाही। का करबू तू वॉशिंग मशीनिया लइके? का करबू तू झुमकवा लइके? अरे हमार झुमकवा टूट गवा, यही मारे बूढ़ा से आए है कहे बनवाए दे। हमरहू कपड़वा धोवत धोवत हथवा पिराए लागत है, यही मारे बूढ़ा से कहत है एक ठो वॉशिंग मशीन लाए दे। अरे पैसवा अपने अपने नैहरवा से लावत जइबू? नाही, पैसवा तू देबू, पेंशनवा पैबू ना। पेंशनवा पइहें त का उठाए के तुहे दे दइहें? नाही, तुहे दे दइहें। माई हम आए गए, अभी कहाँ से आए के टपक पड़िन? बिटियवा के हम बोलाए हई। तू ही लोग हमरे माई के पेंशनवा के पैसवा ले लेबू तो हम कहाँ जाइब? बुढ़िया तो बढ़िया चालाक निकरी, अपने पतोहियन के ना दई के बिटियवे के बोलाई लिहिन।